अपने गाड़ी से तुरंतै बांध के आइ गएन। अच्छा। और का पायू बहिनी? हम? और हम तो खूब सुंदर सुंदर चार ठे साड़ी पाए है, साड़ी। तो देखा देती बहिनी। अरे काहे ना देखाउब, कौनो चोरी थोड़ी न बाटे। हमार भाई बाप न बहुत बड़ बड़वार हैं, कुल बढ़िया महंगी महंगी साड़ी देहेन। देखी तो बहिनी, केतना बढ़िया बढ़िया साड़ी। हे, 5000 की आटे। हे, ई 5000 की है। तेरी दो टकिए की नौकरी, मेरा लाखों का सावन जाए। तेरी दो टकिए की नौकरी, मेरा लाखों का सावन जाए। आ, ओ, आ। भैंसियन की नैया चोकर चुका हो ना, तो चला हमका लियाई के। कहाँ? हमरे नैहरे राखी बन्हवावइ। चला। ऐसे चलबा हो? तब कैसे चली? अरे गाड़ी से चली गई, पैदल ही थोड़ी नहीं चलबइ। हाँ तो गाड़ी कहाँ अपने बा? जौन बा ओसे चला ना, जहाज कहाँ मंगाई देई? तोहरा औकात है, यहाँ जहाज बड़का मंगाई देबा की? अबे हम मोदी से बात करते हैं, जहाज जौन है सीधा अपने दुआरे उतरे डायरेक्ट, ठीक बा? वहीं तू बैठ के चलो अपने भैया के बढ़िया से राखी बांधू। काहे, मोदी तोहार बहनोई हन का? हमार बहनोई ना होय, तोहार जीजा। मारब न मरिया बना दी गेड़, उल्टा बोल बताओ। मेरी दो टकिए की नौकरी, तेरा लाखों का सावन जाए। हम तोरे सामने खड़ी है तो पागल दिखाता है क्या? अब बतावा का करी? जाए पड़ोसन की इस गाड़ी मांग के लेके आवा। ई बतावा, रक्षाबंधन माने के जाए? हम जाब। और जौन ओमन कुल सामान पाबू, साड़ी पाबू, पैसा पाबू, जौन तोहार भैया देही, ओका के ले? हमहीं लेब। जब कुल तू लेबू, तो तुहन गाड़ी मांगे जा, हम का करे जाए गाड़ी मांगे? अरे, हम मेहरारू मानुस होय के वहाँ जा पड़ोसन की ये गाड़ी मांगे न, तो हमका देही ना, कौनो बहाना बता देही, और तू जाब तोहका दे देही। मेहरारू गाड़ी ना चलती, मनसेधू चलावत है। का हमका दे देही है? गाँव के सबसे आवारा लड़किया हम जानता हूँ, चारों ओर गरियाई जाइत है, हमका तो और कौनो आपन सामान ना देते हैं। बतिया सही कहा था, हमार किस्मत फूट गई तोसे बियाह कई के। हाँ तो ठीक बा, अब जा। और सुना, हाँ। हम जाते पड़ोसन की गाड़ी मांगे, बढ़िया से तैयार हो जाए, ऐसे खौरहा कुकुरन की नइया ना चले का ससुरारी। तोहरी की नाई काम का लाली लिपस्टिक लगावे बा, क्रीम पाउडर लगावे बा, हम तो यहाँ तैयार रही। हाँ तो ठीक है, कपड़ा उपड़ा बदल ले। हाँ। हाँ ठीक है, जा। अब मेरी दो टकिए की नौकरी, तेरा लाखों का सावन जाए। हे कल्लू बहू। हाँ दुल्हन। रच के आपन गाड़ी दे दे तू। गाड़ी, गाड़ी का करबू? अरे जाबई नैहरे। गाड़ी मांगत यहाँ, कल्लू, कल्लू, कल्लू का बता लागे का हो? यस केस उल्टा बोला था बहिनी, अब कल्लू नाम आए तो काउ कहे कल्लू बहू जी? इज्जत से बोल लिया ना बहिनी। हाँ, इज्जत से बोल लिया ना बहिनी, मार दुनिया भरे के कजनी काउ काउ लटकाए लेहे बाटू गटई में। बहिनी हमरे लायक देहे यहाँ तो लटकाए ही कल्लू, कल्लू, कल्लू कहत या लागत है कुछ गड़बड़ है। हाँ, काउ गड़बड़ है? और का बहिनी, ऐसे नाम लइके तू बोलावत यहा कल्लू बहू, कल्लू, कल्लू काहे नाम लेत या? हम तोरे माई बाप बताए ना आया हैं, नाम लिया जात है मनसेधू के। अरे तो हमार मनसेधू हन का? तोहार ना मनसेधू हन, तू नाम जिन ला, हम तो लेबे करब तोर हम तो ना ली, तो तोहरे चक्कर में आज हमहू के लिए एक पड़ा हो। चला ठीक बा, सब बात छोड़ा। हाँ। रच के हमका अपन गाड़ी दे दे, तू जाए के रहन हमरे नैहरे राखी बांधे भाई के। का हमरे भाई ना आया है, हम ना जाबे हो नैहरे राखी बांधे? हम कब कहे कि तोरे भाई बाप ना आया है, तू ना जाबू? हम तो तो बहिनी गड़िया तुहे दे दिया बे, तो हम काहे जाबे? पैदल चली जाऊ। पैदर चली जाबे, गाड़ी हमरे दई दी, इनका बांधे के बहिनी राखी जाइए, हम पैदर जाबे। हमरे गाड़ी वाड़ी ना आया है, ठीक है, हमें जाए का है। देखत या तैयारो वही हम। अब बहिनी ऐसे जाबू? कि नहीं है तैयार बाटू, नाचे जात या ऑर्केस्ट्रा में। बहिनी 2000 के साड़ी देवाए यहाँ, ठीक है, तोरे जैसे 500 वाली नाय पहनी था। 500 के साड़ी ना है, समझू 22,000 के साड़ी, तोहरे तरह ना मार सितारा मोती लगाई लियो तो का। सुआ ना लागा है, जानती है, एक आठी सुअनो जड़ा के देहे हैं इमा। का तू ना तार मुँह जड़ाई देहे हैं। और का 2 रुपया के पहन के आ जात ही, जाती हैं तो भैया मतलब ना, नहीं बताओ, गाड़ी देबू कि ना देबू? बहिनी, हमरे एक ठी गाड़ी आ, मैं नैहरे जाए का, साइकिल है, साइकिल लेके चली जा। बहिनी, हम साइकिल से जाबे अपने नैहरे, मार केतना भारी बेइज्जती होए। बहिनी, घर दुआर बेच के हेलीकॉप्टर ले लिया, तनी बेइज्जती होए तो। चला ठीक है, ढेर रुआब जिन देखावा, जानू कि नहीं? अब हमरे हियाँ कोनो चीज मांगे अबू ना, तोका देबई। जा ठीक है, लइके जात हो जा। लइके जात हो जा। नचनियन के नैया सज गए हैं, जैसे लागत है अब जहीं कहूँ डांस वांस करे। अपना जहीं राखी बांधई गाड़ी से और हमका देहे बाटिन साइकिल। लइ जात ही ना इनकर साइकिल तोड़ तार के इनके घरे न पहुँचाई देत, हमरो नाम नाई। ए सुनत हो? आवत हो, देखा चार चपका मिल गया बाटे नैहरे जाए बरे। काउ करत आ भितौरी में अबे तक निकल नहीं पाएन। देखत रहो। इनका देखा रची के, ए, ए। कावा, कावा? तू लक्का से सोई गया हो? अरे भाई, 4 घंटा से गई हो गाड़ी मांगे, हम इंतजार किया, जब ना लौटू तो सोई गए। ई ना सोच पाया कि चली देखी का बात है, इतना देर हो गया, अभी तक आई नहीं। हम तो सोचे गई हो, कतौ ना लड़ भिड़ के मर गई हो। हाँ, तू तो चाहता ही है ना हम लड़ भिड़ के मर जाए, तो दूसर लिया ले राखी ले। और जल्दी चला, शुभ मुहूर्त निकला जात बाटे राखी बांधे के। शुभ मुहूर्त निकला जात बा? तब का? एक काम करा ना, अब्बे लावा राखी, आगे हमका बांधना है। केथा बरे तोका बांध दे? अरे भाई, शुभ मुहूर्त निकल जाए ना। तुम्हार भाई नहीं भतार रहा, समझे, तो तोका राखी बांध दे भाई। हमेशा जब बोलबा, हमेशा उल्टे ही बोलबा, चपा। का करी? चला हमरे साथे मेरा नैहर जल्दी से। उठावा। हाँ, आवा। अब तोका उठाई हम? के करन तोको झिंगलोन सोवे के, दूसर खटिया नारी बेड नाई रहन अंदर। गाड़िया लेके आ गए हो ना? हाँ, गाड़ी लेके आई, चार चक्का ले आई है आज। चला ठीक बा। हाँ, उठा। लेकिन हम चार चक्का कहाँ चलाई पाइत है? तू ना चलाई पाते? नहीं। हम बाटी नहीं चलावे रे, हम चलाऊ। उठावा, अच्छा। हाँ, उठे जल्दी। जंगल में घुस गया है ना दिग्याड़ू। आवा हाली से। चला। हाँ बा, तोहार चार चक्का है। तोहरे नान के आँखी से इतना बड़ा चार चक्का ना दिखाता हो। अच्छा, तब खड़ी के हो, कहाँ दिखात ना है बे? अरे, यहाँ बाटे आई। तो भाई, साइकिल है। हाँ, तो? हमका लागत तोहका देस ना है अपन गाड़ी। कहाँ देस भतार गाड़ी? तुरंते हमका मना कइ देस, कहत यह कि हम अपने नैहरे न जाब का अपने भाई बाप के राखी बांधे बरे। कहत यह साइकिल ले खोले ना, तो यहू ना दिए भाई। जब तू चारों ओर लड़ाई झगड़ा कह रहा हो, तो का अपन गाड़ी दे? हाँ, तू मित्रता बनाए के होते, मांग लिया होता, जानित गाड़ी। वो हमार मेहरारू है, हम ओकर भतार है का, जौन हमका दे दे? का जनी होबे करता। अच्छा, साइकिल से चलबू? और केथा चली? अब ये साइकिल अकेले खिमिला बाटे तो काथा चली? तोर मुँहे पे चली कि तोरा ऊपर बैठ के चली? तोहार नैहर एक इतना दूर बा, लंदन बा, साइकिल से जाए में 2 दिन लागे। शुभ मुहूर्त निकल जाए, राखी न बांध पाबू। अपने भैया के लिए फोन कर दे, कह दे हम ना आ पाऊब। भैंसा बरधक नहीं है, इतना इतना खात है, स्पीड में गाड़ी साइकिल चलावत निकल चला लेके ना। कितना खाइत है? हाँ? कितना खाइत है? भैंसा के नहीं है, इतना इतना एक तसला खात है, तब दाल भात। हम दाल भात कब खाइत है? सिर्फ रोटी खाइत, 20 रोटी खाइत दिन भर में बस। 20 रोटी कम बा हो? अरे तो 20 रोटी में का करबू, हमसे साइकिल खिंचवाबू? नहीं, नहीं, ना खिंचबा। पहिले के जमाना में मनई साइकिल से ज्यादा राखी बनाई, अब गाड़ी घोड़ा दुनिया भर के चीज होई गयो अब। चला ठीक है। ठीक है। बैठे? हाँ, बैठे। कहाँ में बैठे था? तब कहाँ बैठी? मोट केहू वहाँ गाड़ी ऐसे डैमेज हो जाए साइकिल, ठीक बा? आगे आवा। अरे आगे बैठ जाओ तो चक्कू ही ना सर के रचकाऊं। अरे भैया पीछे बैठबू लहराए साइकिल, ठीक बा? भाई ले चला रोडे हाईवे अपना लड़ भिड़ जाब। चलो ठीक है। अगर आगे बैठे रहबू ना कंट्रोल रहे। हे, हाँ। बैगिये टांग लेता रची के। लाओ टांग ले। हाँ, टांग ला। रुक जा। आगे टांग लेबे तो हम बैठब कहाँ चोरऊ? अब? अरे पीछे टांग, मुड़प ना। चलो ठीक बा। ऐसे हो? हाँ, बैठ। एका बैगिया सही कर, हमार चूड़िया उड़िया कुल फूट जाई। बैठे भाई, शुभ मुहूर्त निकल जाए। बैग सही करबा तब हम चलब, नहीं ना जाब। एक काम कर, तू अपन बैग पकड़ा, अपन साइकिल पकड़ा, जा अकेले हम ना जाब। हम अकेला ही ना जाब, हम अकेले जाब तो मैं गुंडा उंडा लाग जाई, छेड़े लगी तो हम का करब? तोका गुंडा उंडा छेड़े लगे तो सही रहे। नाही, तू रहबे तो हमका बचाए लेबा कम से कम। अरे तो का हम पिक्चरी के हीरो जौन बचाए तोका? मनसेधू ते हैं। चला बैठे, बकवास जिन करा। हाँ, चला ताई। बड़का रोबात ढेर के। मैं पड़ोसन के घुमावे खोत। अरे कवन सेंट मारे रे, चार कोस से गन्हात बा। गन्हात नाहीं, महकत हौ, तोरे बस के बात ना, ना सेंट छिड़कब, ठीक है? अरे चला, तू छेड़ी के मुँह छिड़क लेबू, ज्यादा बढ़िया रहे। अपने माई छिड़काई दे। ओ, मोट के भैंस से लद ले, साइकिल चलत ना, ठीक बा, उतरा ना, गिर जाबू। पता न कवन साइकिल मांग के लाई हो, सड़ी गली चलत ना सही से, ठीक बा? तोहरा तो यह जुहात नाई बाटे। ज्यादा ना बोला, ठीक बा? क्या ज्यादा ना बोला? एक तो मांग लिया, ऊपर से हमरे ऊपर चिल्लात आ रहा था भैंसवन की नहीं है। लिया चल तही राखी बांध लियो तो बकवास क्यों, ठीक बा? चलो, ऐसा नहीं करता, बस साइकिल तोड़ ताड़ दे, बताई देता ही। अरे तोड़ देबू त भरबू मांग के लाई, तू मांग के लाई हो ना? तू मांग के ला, अब आज तोरा माई के नइहरे जाए खोत ना तो केहू ना केहू के गाड़ी मांग ही लेता उधारी का दिन भर, लेकिन मेहरी भरे नाही बा। या देखा सारे के, चैन मोर चान बा, ग्रीस उरीस दिन ना, तेल नाई देहे बा, तो काऊ सही से चलाई? पूरा मार जितना ताकत बा हमरे देह में ना, कुल हिम लग जात बा। एक बार और देह में ताकत लगावा। अब तू चलावा, हम बैठब। का कहा, हाँ? और का? हमरे सहूर हो त हम तोका बोलाइत का? हम बैठ गए भैया, तू चलावा। क्यों रे? देखा, आधी दूरी तू चलाबू, आधी दूरी हम चलाउब। देखा, ढेर के ना, हियाँ चिल्ला जिन, दिमाग ना करा हमार खराब। अगर हमार दिमाग खराब हो गया ना, तो कहीं मार के गाड़ देब जिंदा, बताई देता ही हम। चला, अच्छा, बैठे। हाँ, जानबूझ के नौटंकी करता है। तोहरे बेल्ट ना रहन हो, बेल्ट ना लगाई पात रहा, तोहर पैंट चुआ जाता, चड्ढी दिखाता। बैठे भाई। बैठा तही। बैठे। पूरे रास्ते नाटक करत लिया ही चलता। अगर शुभ मुहूर्त निकल गया ना, तो ही मार के तोहर मुंह फोड़ देब। ताई देता ही तो काम। पहुँचबू, 3-4 दिन लगबे करे तोरे भाई यहीं पहुँचे में। क्या सब 3-4 दिन, 2 दिन के बात रही, अब 3-4 दिन कहत हा? साइकिल से टाइम लगबे करे। कैसे टाइम लागे रस के, अच्छे से चलावा ना, खूब तेज तेज चलाओ, स्पीड बढ़ावा। अच्छा, बैठे। हाँ, बैठे तही। अरे, ओ, मम्मी, आ! पुर पगला, यहाँ का ना दिख गया, तोरे जला सहूर नाई बे। अरे, का करी, ब्रेक ना लागत। कमान है रे, सारे घर में चापे होते। अरे, जीजा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हे ला, पकड़ा अपन बैग। भैया। बैग पकड़ा, हम आवत है यहाँ, ठीक बा? का दीदी, कहाँ जीजा भागा चला गएन? अरे, ओकर ना दिख गड़े के ना पेट खराब बाटे, पेट झरता, उहे गाय निपटे बरे। जीजा साइकिल उकिल चलावे नाहीं होती क्या? सीधे चापत चलन हमरे घर में। देखता भाई, इतना तेज हमरे लग गवा करियान तो है, काऊ बताई हम। अच्छा बताओ, तोरे ई गाड़ी घोड़ा ना रहा, ई साइकिल लेके आए जरूरी रही? गड़िया बाटे जाने भैया, दू दू गाड़ी बा, लेकिन ना पंचर होइ गई रही तो मजबूरन साइकिल से आवे के पड़ा है। अच्छा, वैसे किथे भी जाई दीदी? तोहे ना पता बरे? हाँ, हमें नहीं पता है। रक्षाबंधन है ना दिग्याड़ू, वही रक्षा बांध है, समझे कि नहीं? रक्षाबंधन है? हाँ। वैसे ना आयो तो ज्यादा ठीक रहा। उ काहे? अरे रुक, हम कुर्सी लेके आवत हैं। अब बैठ, बैठ। तै खूब बकवास करे लगा है, समझे? नाही, हम कोनो तकलीफ तो नहीं भई। काऊ तकलीफ नहीं भई, तकलीफ तो बहुत कुछ भई। चारों कती किच्चा, बुद्दा, माटी, जहाँ देखा हुई तोहार जीजा भैंसुन की नइया गिराई देत रहेन हमका। अब वैसे दीदी दे पानी पी भी ना, बारिश सरवा इतना भवा बाटे, वैसे पानी पिए हो भी। अच्छा, हम मतलब अपन मुँह बंद कई का रे? का भा? पानी ना पियब। अब पानी पीबू? रहाई दे, माई कहाँ गई? माई गई बाटिन घास छोले। आ तू का करता, तू ना जाई पे घास छोले बरे? अरे देखत ना है बटू, घर रखावत ही। केथा बरे घर रखावता, तो का ना जी घास छोले के रे? का करे हम घास छोले यहाँ? माई पूरा पैसे लेथिन, भैंस बेचथिन, माई पैसे लेथिन, माई घास छोले। 70 ठे गोरू राखे बाटिन। हाँ, तू तो खाए बरे मरत है ना, 1-1 लीटर दूध रोज सबेरे चोकत है, और जो ना खियावे पियावे के बारी है तो माई भेज दे बाटे बुढ़ाई दाएं। 1 लीटर के बात करता हूँ, माई एक पौवा दूध नहीं देतीन। अरे हम जानत नहीं है तो का माई दूध देथे कि नहीं देत? का? अरे माई रे, क्या दीदी पक्का नहीं रे? तो का बतावत ही, रुक। का भा? अरे रुक ना दिग्गाड़े। अरे बतैबी बतिये का है? राखी बांधब और का हुआ? राखी हम ना बनवाओ। कैसे ना बनवाओ? गोड़े में बांध दे, गोड़े में। गोड़े में ना, तोरे हाथे में बांधब। ना। हाथ हमार साफ ना है। हम कहते ही हाथ छोड़ दे। जबरदस्ती बांधबू राखी? हाँ, बांधब रे, जबरदस्ती बांधब। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे प्यारी बहना को ना भुलाना। तू प्यारी बहन ना, चुड़ैल हो, चुड़ैल। अब खड़ा हो। खड़ा हो बे रे, खड़ा हो, उठ। कमान के नहुरा बिस्कुट लेके आए बाटू, और तोरे पैसे ना रहे मिठाई लेके आए के? उ बिस्कुट ना होई, उ महंगी वाली मिठाई आटे। नहीं, हम जानत ना बाटी, 5 रुपये के 10 बिस्कुट आवत है, उहे लेके आई बाटू। 5 रुपये के 10 बिस्कुट? हाँ। तोहार ससुर देथिन का 5 रुपये में 10 बिस्कुट? नहीं, तोरे मौसा की दुकान है। अब वो सब छोड़, देख, तोरे राखी बांध दे, तोका मिठाई खिलाई दे महंगी वाली, काजू कतरी आटे। अब फटाक से हमार पैसा निकाल। का? नेग दे, नेग। नेग? हाँ। अबे बा नाई। कैसे ना आइबा? बा नाई भैया, कहाँ दे यहाँ? नेग हमका तो हम कुछ ना जानी, हमका नेग चाही तो चाही। हम उतना दूर से जो ना आई बाटी साइकिल से, हमार साइकिल रास्ता में पंचर होइस बच गई ही, साइकिल टूटस बच गई ही, तो हम लेब ना रे। का हम बोलाए रहे, जबरदस्ती आई बाटू। आई गयो हनी पटके। हाँ। आराम बाटे कुछ? हाँ। बतावा, देबा कि ना देबा? हम ना देबे, देखत बाटू, हमरे लगे 1 रुपया ना बाटे, या। ए। जेब में झाड़ ले। ई बतावा, हऊ केकर मड़इया है? होई? हाँ। उ त हमरे काका के आ। वही मड़इया में कहीं के आए हैं। अरे मोरी मैया रे। कहो जीजा, तोका और कतौ जगह ना मिली है? आ, देखा, हम साफे हगी थे, हमका साफ वहीं दिखा, वहीं कइले है। तो मड़इया के ऊपर चढ़ खाक दिन होता। नहीं कइले है। केहू के लैट्रिन में घुस गया हुआ होते, आ जाए केहू के मड़ई में के आई बाटे, हमरे ये सब रहत हिन, केहू के बढ़िया घर दुआर बाटे ही नहीं, अब और रहन लगे हित का होए? काम का देखे है ना? इनसे ना लिया जाए पात रहा, हाँ? चुप रहा, अबे केहू जानत ना, लेकिन तोरे चिल्लाए सब जान जाई। तो काहे हमरे भाई के ना लिया गया, हाँ? चुप रहा, राखी बांध लेव ना? हाँ। चल अब। राखी बन्हाई दे रे। अबे बा नाई। नाई बे ना? नहीं। चल ठीक, आई है साल नाई तो अगले साल लेकिन दई दे जरूर। अगले साल ना दे पाऊ। अगले साल ना दे पाऊ बे? नहीं। तब तोका ना आज के बाद हम राखी कभो ना मानब। खोल हमार राखी, खोल। आ, राखी तार हेराई गी। हेराई गी इतना जल्दी? हाँ, हेराई गी, हेराई गी। चला ना दिग्गाड़ू तोका बताऊब। हे, हाँ। तू जा घरे। काहे? अरे हम रहब अपने घरे 2-4-10 दिन तब जाबे। ए दीदी, रहे के कौनो जरूरत नहीं है। जीजे के लिया के तई जे घरे। तई मालिक है का रे? हाँ, हम आइन मालिक ना, ऐसे मत करत बाटी। हाँ, बड़का मलकियाना देखउबा करिया, मारब एक लात ना फाटिन जाबा। अब वैसे तू कहाँ रहबू? तहार घर बढ़िया बाटे, इहाँ पन्नी उन्नी वाले में थोड़ी रह पेबू। जा अपने घरे जा। का? राखी बांध लिहू, हाँ। त्योहार मनाए लिहू, हाँ। होइ गया ना? हाँ। चला साइकिल बैठे। अरे लेकिन अबे हम पनीर छोला खाब तब जाब। अरे तो कहीं लायक ना भाई, मिर्ची खिया दे ही। अरे हमरे माई का आवे देबा, गई घास छोल आई। माई दादा से ना मिले, चला बैठे। जा, जा माई, ये 3-4 दिन बाद अइहीं, जा। न देख गेड़ू घास छोले गए हन कि अमेरिका गए हन, 3-4 दिन बाद अइहीं। दीदी, ले अपन बैग ले, भुलाई जात बेटी। ले। हे स्वामी, हाँ। अब बैगिया ला टांग ला। चला बैठे भैया। बैठा तई, बैगिया टांग लेबा तब ना बैठा। हाँ, लावा दे। कुछ बर बिदाई पाए ना, छूछे हाथे जाब नीक नाई लागत बा। चला बैठे। हे, अपन बिस्कुट ले दे दीदी, ये समझ ले बर बिदाई। बिस्कुट ना होई, तई समझ नाई पावत है। वो ठोंगा में लेके आए बाटेन, अब 5 रुपये बिस्कुट पन्नी फाड़ के। नदी ग्याड़ू ज्यादा जिन बोला, बहुत ज्यादा ही बोलता है। ले माई दई दे खाई ले। माई ने खाई सड़ा बिस्किट। दई दे नदी ग्याड़ू। बैठे भाई, त्योहार मना लियो ना, होई त्योहार। अब चला। अबे का होई गे, कुछ देबे ना कि हम मिर्चू का इतना। अब बैठे भैया, तो घर से मना करत रहे जिन चला ना, कूदी रहू। नमस्ते तोहर भाड़ में जाए में ना चाही। हे रोका, रोका, रोका। का भाव? नैहर में राखी बन्हाई कुछ पायो है ये नहीं। हाँ। अब जाबे ससुर में त हमार सहेलिये नहीं, कुल हमार मजाक बनाई, कहीं कुछ पौबे नहीं बिन। एक काम करा, चल हमका रास्ता में दो तीन ठी साड़ी देवाई दे। हाँ। अरे कुछ ना देवाब, ठीक हो, चुपचाप बैठे। कैसे ना देवउबा? अरे भाई पैसा नहीं बे। अगर ना देवउबा ना तो ही तोहर नटाई चाप के तोहर मारी ना बताई देता ही। ठीक है भाई, देवाब, देवाब। हाँ चला। बैठे, बैठे। खूब बढ़िया बढ़िया सुंदर सुंदर 2-2, 3-3 हजार के साड़ी देवाई दे। हाँ। ठीक है। हाँ चला। नदी ग्याड़ू साइकिल चढ़ावत की हागी मारत हा। कहा तरह दुआरे तक चला साइकिल से तब उतरब। ला पहुँच गयो। अब जा साइकिल पहुँचाए के आवा। चला ठीक बा, हमार बैग दा। हाँ ला, जा पहुँचाए के आवा, तोहार राखी बन्हाई गई। हाँ बन्हाई गई ना, के टटुआत है इतना तू। कुछ पाइन धाइन है ये नहीं। तू का देवाई देत है? ज्यादा जिन बोला ना, मारा भाई फाटी जावा। कल्लू बहू, हे कल्लू बहू, लइ ले बहिनी आपन साइकिल जानू। आई गई हो? हाँ, आई गे। बहिनी, तू अपने नैहरे गबो नाई केहू राखी बान्हे और आखिरकार गड़ियो हमइ नाई देहू। बहिनी, तू साइकिल से गए रहू, ठीक, हम गएन अपने गाड़ी से तुरंतइ बांध के आई गएन। अच्छा। और का पायू बहिनी? हम? और हम का? तो खूब सुंदर सुंदर चार ठे साड़ी पाए है, साड़ी। तो देखा देती बहिनी। अरे काहे ना देखाउब, कौनो चोरी थोड़ी न बाटे। हमार भाई बाप न बहुत बड़ बड़वार हैं, कुल बढ़िया महंगी महंगी साड़ी देहने। देखी तो बहिनी, केतना बढ़िया बढ़िया साड़ी। हे ई 5000 के आटे। हे ई 5000 के आए। और हे ई बनारसी आटे, ई तो 15,000 के आ। 15,000 के बहिनी। हाँ, और बाकी दू ठी देखाउब न जानू, बिगड़ जाथिन, कुल बढ़िया चौपती यहाँ। बहिनी बताई काहे ना देखाउबू? हाँ। ई 300-300 वाली होए, उ 100 वाली होए, तब मारा तार चापा दाँत टूटिन जाए, ढेर के बोलबू तो समझू। इतना महंगी महंगी साड़ी पे कबहूँ आँखी देखे तब न जाना। या ना पूछू तो है भैया का दें, सुनते जर जाबू, ठीक है। जानत है तोहार भैया वही कुल इतरी पितरी कुछ काटी थिमाई दे हुई इतरी और का। पितरी के नाही बहिनी, देखत या सोने के चैन देहे बड़े भैया बनवाई के। सोने के, हाँ? और का, चला, झूठ जिन बोला। ठीक है, एक ठी पहिन के गए रहन, एक ठी भैया हमरे और देहे बनवाई के। देहेन ओहेन हन जोन तोन, लेकिन एम्मे ना सोने के पानी चढ़वाया, सोने के होई ना। सोने न किया, ठीक है, चला हो आयु, जा बहिनी अपने घरे अब। हाँ बहिनी, आपन कबाड़ा जोन है साइकिल ना एका लाई ले, एका चिनारी चलावत चलावत हमरे मनसेधू क हालत खराब होई गई जानू। खराब वराब तो नाई करे, हाँ? नाही खराब नाई बाटे, बल्कि न में तेल सेल कुछ डाले न रहू हो। हमार मनसेधू नई कुप्पी खरीद के में तेल सेल डालेन जानू। चला लई गए रहू, इतना कह दूत बहुत बड़ी बात ना है ना, ठीक है? अच्छा, बड़की आई है, ज्यादा ही बोलत हूँ। बताऊ तो, हाँ ये। चला ठीक बा, जात है जानू। हाँ ठीक है, जा। हाँ।